कहाँ, कहाँ पेट सोहराव चला है? बिला के भरे? 12,500 बिल आवे कदा। केथक बिल? जौन खाया ठूस के, और कथक बिल? हम भिखारी मनई, हम कहाँ से बिल भरब? ना भरबा, रुका, हम फोन करते, पुलिस आए ना, अब तोका लइया चरमेट मारे तब भरबा। बुलावा पुलिस। खाए बदे ना भिखारी है। हाँ साहब, जल्दी होटल में चला आवत हो। आवत हन, बताइए बे तोका। केथा बदे हमें बुलाया तू? अरे साहेब, ई ने हमरे हियाँ खाना खाए ठूस के, 12,500 बिल आए, भरत नाइन, कहत हमरे पैसे ना, भिखारी है ही। चल जेल में तैं चल। ले गया तो बढ़िया से मारा रची, बढ़िया से बने। सही कह दे बेंका। साहेब, हमें छोड़ दा। अरे ससुर, तोका हम छोड़बे नहीं करब। अरे साहेब, सुना। बतावा। ला पकड़ा 50 ठे रुपया, जा चाय नाश्ता करा। जानता ही बाटा हम भिखारी मनई, हमरे लगे कोई पैसा बा नाय। इनके होटल में खाना खाए आए रहे, चोरी ओरी थोड़ी न किहे बाटे हम। अगर जेलिया में ले चलबा हम्मे, उहों जाबा हम्मे खाना खियउबा, नाश्ता करउबा, बिना मतलब तारे खर्चा होए, ओसे अच्छा हम्मे छोड़ देता ना है। तो सही कहता, जा अच्छा। हाँ, जा चाय नाश्ता कर लिहे। जा।